हमरे बप्पा के मेहरारू भतार काटो खाइ लेत ही, इनके घर मा जात ही बैठत ही, उनके दुआरा पे जात ही बैठत ही। आज उनके मारब बारह मंडा फाट जइहैं। हाँ, आज ही बीच रोडे पर उनका हम झोंटा उखाड़ के ना मारिन, त फिर कहिन काउ रही। हाँ, बताओ, एक ठो लड़िका नाहीं लियत हइन कि एक ठो लड़िका लइ लियइन। गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं, गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं, डुअलत नहीं जी, डुअलत नहीं, गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं। केतन बलाई वही रे ससुइया का, केतन बलाई वही रे ससुइया का, ससुइया हरामजादी बुअलत नहीं, ससुइया हरामजादी बुअलत नहीं। गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं, डुअलत नहीं, हाँ, डुअलत नहीं, गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं। केतना बलाई वही रे जेठनिया का, केतना बलाई वही रे जेठनिया का, जेठनिया हरामजादी बुअलत नहीं, जेठनिया हरामजादी बुअलत नहीं। गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं, गाझी न बगिया पतिया डुअलत नहीं। चाहे वह भतार काटो रहिहैं घर में, और चाहे घर छोड़ के जाइबे करिहैं, वसे हम्मे नाहीं फरक पड़ी। हाँ, कउनो हमें इज्जती के खबर नाहीं है। जब हमार लड़िका रोए रोए के भाकर नटई सुखाए जाती हैं, तब जाए के हम तनी भर लड़िका अपन दूध पकड़ाए देइत हैं, नहीं तो हमार लड़िका हुआँ फेंकते रह जाती है। या अथार लियत ही अथारऊ, जात ही बैठत ही इनके दुआरी पे, उनके दुआरी पे। आज देखाए जाए, ए दखिनहा, दखिनहा हो, हमरे बुढ़ाइन हैं। का होय हो दुलहिन? का तू ऐसा हर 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 करे लागी है? अबहीं यहाँ घर में लड़की निकरन है। यहाँ तनी भर आइन है दखिनहा के लगे, पता नहीं काहे हमार जीव घबरात रहा। तो कहिन कि नहीं जाए वहीं से भेटाए आई। तो वहीं आइन ना, वही के लगे। दहिजरू पूत के बिटिया तो बहुत मनपढ़ बनी हियो। हाँ? ना तो एक ठो थरिया धोवत हियो, ना घर के लिपाई पोताई करत हियो, खाली खा लेत हियो, हियाँ हुआँ बैठी रहत हियो। हैं? तोहार बाप अइहैं नदिया महा के उखर के माजे, के बर्तन माजी? हैं? बताओ, एक तो गैस नाहीं मिलती है, चूल्हा पर खाना बनावे के पड़ती है, और दूसरा तो एक ठो करिखा बर्तन नाहीं माजे लायक के है, हैं? बताओ हमें तो। हे पुतोहा, त काहे तू गरियावत हयू? जवन तुहका कहे के होय, जवन तू कह दिया करो, हम करे खातिर तैयार ही, लेकिन तू गारी काहे दियत हयू? दहिजरू पूत के बिटिया, अब कहूँ जबनिया लड़ाइबा हमसे ना, तो तोहार हम पकड़ के पटवा ही बीच रोडवे पर मारब। हाँ, बीच रोडवे पर मारब कि हानन लाजन तू कुआं ताल ढाई दियाओ। हाँ, घर मा रहै के थी सोचो ना कि घर मा रहै के चाही। तो तू बनाई के खियावत ही तो सबका कपारे पर बैठी रहबो, हाँ? सबका कपारे पर बैठी रहबो। अरे एक मरबो तो चार मारब, इतना जान लिहो, तुमसे नीबर नाई ही ने, भले तुमसे पातर दूबर ही ने, हाँ, लेकिन नीबर नाई ही ने, समझियो? कहेन है कि जबान न लड़ाओ, जबान न लड़ाओ, लेकिन ये भतार काटी मानत नाही, मानत नाही दहिजरी पुतवा बिटियावा। रुक जा, रुक जा, हम तो पकड़ के झोंटवा नेवाई देइत हन। रुक जा, दहिजरी पुतवा वालाओ। हाँ, हाँ, ई का हो बड़की जीजी, ई का हो? बीच रोडवे पर मारत हो। अरे कम से कम घरा में पकड़ के झोंटवा घिरा ले जाती, हुआँ मारती हो, तो कोई देखत नहीं, कोई बदनाम नहीं करत है। अब बीच रोडवे पर मारत है, जो देखी तो काऊ कही। अरे बहिनी, ललका ई ना बहेवा, ना हनाती है, ना लजाती है। यहाँ नहीं कहती है कि जाई कर कुआं ताल धइ लेई, खा लेती है, जाती है इनके दुआरा, उनके मुहारा पर बैठा रहती है, नहीं कहती है कि लड़का गोदी में बहकाए रही, लड़का हरदम हिया, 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 हिया लगाए रहती है। आज इनके मारब हम बारह मंडा खुल जइहैं। हाँ, इनके हिया हम लथिया, लथिया ना मारिन तो फिर कहीं का रहा कि हमार बड़की पतोह का कही से है, समझियो? बहुत हम इनके लाज बस किहन है। अरे नाही बड़की जीजी, हिया ना मारो, हिया ना मारो, हिया मारबो तो दादा सभे आवत जाती हैं, देखो चलता फिरता रोड है, और हिया देखाती है कि कहाँ से कहाँ माई आवत हैं जाती हैं, तहाँ चार गाँव में हल्ला होइ जाई। और जब घर में पल्ला बंद कई के मारबो तो कोई नहीं जान पाई, वही लाजन बस कुआं ताल धइ लिया है। हाँ, इनके आदत छूट जाई दुनिया से, समझियो? अरे बहिनी, लड़का दौड़ाएन है घरा में, घरा में दौड़ाएन है, लेकिन भतारी काटी हुआँ से भागी है फौरन नहीं कि अब अकेले पाए के हमें जवन पाई जवन, जितना ले उतना ले, हुमकी कचरी बढ़िया से, तब भागी है मुहारवा पाए, समझियो? हे बच्चा, बुढ़ाई गए, आँख दीदा सब चला रखब कि गोड़ा रख दियाई। हाँ, चौखटा नाहीं लाँघे जाबे। बहुत हम्मे सजा दिहू, बहुत सजा दिहू। बताओ आखिर बीच रोडे पर हम्मे मारत हो घिर्राई घिर्राई, देखे वाला काउ कही? तोरा जैसन बेहया बेशरम तनकहु सोचत नाहीं हिन कि तनकहु सोचत ही। हाँ, वह बेहया लेखा जिंदा जान बैठा रही हैं। ई नाहीं कही हैं कि जाई के कुआं ताल धइली। बाप रे दादा, दूसर सास हुअत तबले कब के कुआं ताल धइ लियत। लेकिन तू भतारी काटो, तू भतारी काटो, हिये ठाढ़ा गाड़े बैठी रहबो। हाँ, ई नाहीं कहती कि बिटिया पतोहे का छुट्टी दइ दी, जाई के कुआं ताल धइ लियाई। हे बड़की पतोह, जब तू कहत हयू, तब अबहिये हम तोहरे कारण कुआं ताल धइ देबै, लेकिन हम तोहरे घर में नाहीं रहब, तोहर शकल नाहीं देखब, नाहीं तो अगर जो हमें देखही क होत, तो हमार मर्दा ऐसे छोड़ के नाहीं चला जात कि तोहरे सहारा पर छोड़ के चला जाए, जहाँ पाओ जहाँ मारो, जहाँ पाओ जहाँ गरियाओ, समझियो? आज बैठा हुअत दुआरवा पे, तो कदा हिजरी पुतऊ भतारी काटो के बानक नाई लागत कि बानक लाग जाए, हमरे ऊपर सुटकुनी लगाई दिए। लेकिन आज नाई है, तब जवन जे मन कहे, जवन जे कहो। अच्छा, नाई छोड़ी, नाई छोड़ी बड़की जीजी, नाई छोड़ी। आय? मने देखत ही वैसन बिलिख बिलिख के रोवत हैं। आज मर्दा उनके होत नाई कोई के वैसन चारा चलत है, समझियो? छोड़ो ही लागे, छोड़ो। नाही बहिनी ललिका, ये चाहे रहबे करिहे, चाहे छोड़ के जाबे करिहे, मने देखो, मुकवा से मारी से हमार अखिया तुरंत बही गवा है, तुरंत हमार अखिया बही गवा, हम इनका तो छोड़ब नाई। हाँ, ये मरी गई हैं भतारी काटो, तो इनका हम पानी नाही दिया जाबे कि पानी दे दी। हाँ, बताओ, आज हमार आँख दीदा गायब होइ गए, हमरे बेटवा के बियाह करे के बाकी है, मने हम जाबे जब लड़की देखे, तो एक आँखी से कैसे हम चिन्ह पाइबे कि कौने लेखा लड़की है, कौने लेखा नाई है? तो चाहे लूल रही, चाहे लंगड़ रही, चाहे काना रही, चाहे खोदर रही, आई के हमरे घर में बैठ जाई। आय, बताओ हमें। हे बच्चा, गलतिया तो तू ही किहू है, हम नाई हथवा उठाएन है पहिलवा, पहिलवा हथवा तू ही उठाई है, मुंगरिया तू ही लइके दौरी है, तब हमरा हथवा लागी गवा, तब तोहार अखिया बही गवा, तो ये हमें हम का करी? आय, कौन गलती है हमार, जौन जैसे तनिक भर होती है लइके मुंगरी लागती हो पीठी पर मारे, आय, यही मेर के मारा जाती है। अरे मारती है तो दुई चार मुंगरी मार के फिर सफाई जावा जाती है कि दिन रात गोहरा लेखा पीटा जाती है। का बनावत है रे? आय? का बनावत है? जब तोसे कहि रिहन है कि खाए के पानी कुछो ना बनाओ, तो काहे नाई तै हमार बात मानत है? लाई के कमाई के तोर मरद दियत है 1 रुपया? आय? बताओ हमें। हे बड़की जीजी, बूढ़ा कहत रहिन हमरे बहुत कस के भूख लाग है, तो मैं कुछ बनाए दियो, तो वह बनावे में बाझी रहन है। आ तू कहाँ से आइ गई है? आय? कहाँ से आइ गई है? तोहार मरद तुहे कंट्रोली में नाही राखत है। जैसे तनिक भर होत है, हुआँ से आइ के नैहर में पहुँच जात ही। चली जाओ हियाँ से संझे में, नहीं तो तोहार हम करनिया बिगाड़ देबै। हाँ, अबहीं वनही के जान के पीछे परी हैं, तोहरो हम इज्जत उतार लेबै, समझियो? जब खाए के नाई आटत है, फौरन पहुँचती है नैहरे में। हाँ। का रे भौजी, अबहीं ले तो हमें बहुत मानत मोहात रहे, लेकिन आज काव हम तोहका कह दिहन है जौन यह लेखा हमसे बात करत ही से, आय? क्या दहिजरी पुतऊ भतार काटो हमें जुड़वाए नाई ही नहीं कि जुड़वाए हुए। हाँ, तुहूँ रहत रही तो वैसे खटिया से मचिया के कर तूरत रही। अब जब ससुरारी में पहुँच गई तब दर दर के काम करत ही, ओकरे बाद में तब जाए कहूँ एक और खाई का नसीब होत है। और जैसे तनी भर बाझती है सास पतोहे में, जैसे आए के नैहरे में बैठ जाती हूँ टिकाना डाल के। तो चली जाओ संझे में हियाँ से, नहीं तो अब हमार खुनवा खौले लाग है। हाँ। अरे सासू अम्मा, तोहार गोझियवा बन के तैयार होइगा है। न है गरमा है, दू ठो खा लेती तब जाती, कहाँ जाती है यू? आई अखिया से कहे आस गिरती है दादा, का भवा है? नाही रे दुलहिन, हमें नाई खाए के है, हमें नाई खाए के है, हमें नाई खाए के है। उ दहिजरी पुतवा वाली हमरे जान के पीछे पड़ी ही। हाँ, हमरे जान के पीछे पड़ी ही। कहत ही यह घर में, यह दुनिया में तोहका नाई रहे के है। अबहिये जाए के त कुआं ताल धइले। हाँ, वही बीच रोडवा पर घिराई घिराई के मारिस है। का रे भौजी, तै ऐसा नहीं किहे हस माई के सथवा में, हैं? ऐसा नहीं किहे हस, यतना नहीं तोरे दीदा में डर परती है। वह तो कही तहन बहिनी, चली जाओ हियाँ से, नहीं तो अब हम बहुत बुरा होइ जाई, बहुत बुरा हाल होई अब। हाँ, नहीं जाते रहे यहाँ से, काहे ते खड़ी ही से, काहे खड़ी ही से? हे भगवान, जे सात दुश्मन होयो हमार, जे सात दुश्मन होयो, वहू के ऐसन पतोह ना दिहो कि अपने सास का अपने हाथे मौत बलावे के पड़े। हाँ, यह देखो हमार पतोह कैसन है। अभी ले कहत रही अम्मा, अम्मा कहि के गोड़ो हाथ दबाई देत रही। आज कहत ही जनवा चाही, तो चली तहन भैया, अब निकार के लाई ओका हिफाजत से धई ले भतारी काटी। हाँ, वही चली थन गौवा। सासू अम्मा, ऐसा ना करो, ऐसा ना करो, घर छोड़ के ना जाओ, नहीं तो बहुत भद्दगी होई, बहुत बदनामी होई। का ये बड़की जीजी, तू काहे खातिर उनके जान के पीछे पड़ गई है? वनके जान हम्मे चाही त चाही, वनके जवन जान परान नहीं होता, वह लइके हम कच्चा खेलबै। हाँ, कच्चा खेले के हमार बहुत मन कहिस रहा, तब आज इनके जान के हम पीछे पड़ गयन है, नहीं तो वैसे नहीं परिते। का रे भौजी, जब तोर कच्चा खेले के मन कहत रहा, तो दुकानी पहकी मंगवा लिए होते 25 रुपया के एक पैकेट, तो माई के जनवा से कच्चा खेलबे। बेहैया भतार काटी, हियाँ से डोल के नाही जाई। हाँ, यही मने कहती है, ये गोझिया उठाए के बस मुँह पर झोंक दियाई और कुछो ना करी। जा ये बड़की जीजी जा, तू ही रही खुश मा। हाँ, अब तो तोहरे कारण बूढ़ा के जान गईबे करा, तोहरे कारण। हाँ, नाही त दादा इतना बढ़िया हंसत रहिन, बोलत रहिन, बैठत उठत रहिन, कहीं के कौनो तकलीफ नहीं होत रहे कि कौनो तकलीफ होए। अब्बा जा कहूँ उनके नैहरे वाले जान पइहें, वह का सोचिहैं कि अभी ले हमार बहिन, हमार बिटिया इतना बढ़िया से बोलत रही, बतवात रही, हंसत रही, खेलत रही, खात रही, आजकल में कैसन घाव पड़ गया जवन सबका छोड़ के भागी गई। हैं? का जवाब देहैं? का जवाब का देबै? कहूँ हमका डर परा है? हैं? कहूँ हमका डर परा है? जतना है ईजा करिहैं, उतना है ईजा हम उनका दिहे है। हाँ, जब से आयन है, जब से एक ठो चीज के बदा नाई भवा है कि कौनो चीज के बदा होइ जाए। जब हम हर एक चीजे खातिर तरसेन हैं, तो इनका हम क्या काम के रखी, क्या काम के रखी? इससे बढ़िया है कि इनका मरबवा ठीक है। हाँ। लेकिन ऐसा नाई करे के चाही बड़की भौजी, जौने लेखा तू माई के साथे मा किहियो है, ऐसने लागत कि अपने नैहरे मा करत रहियो है, वह हाथ ससुरारी मा पाई गई है। हाँ। देखो गमछा है, ज्यादा बोले ना, नहीं तब वही कुआं में पकड़ चेचवा फेंक दिया भाई, बस तुहू सोइठ मोइठ होइ जाबो। हाँ। चुपाई मारे छोटकू, का वही के मुँहे लागत हौ, बड़ी थुकायल, बड़ी बेहया है ई। हाँ, बेशरमवा। का भई रहा, का भई रहा आखिर जौन इतना बड़ा हादसा ये कइ लिहिन? कोही के बारे में ना सोचिन ना विचारिन। का भई रहा? वह गइन है खेलावन काका के गोड़वा पे घूमे खातिर। वह लइका के मुंगरी गई है मारिन है, अच्छा कपड़वा फाट गवा, देखती नहीं भी खुनवा बहते है, देखती नहीं। वह उबी ही, ओकर बाद में आकर फौरन कूद पड़ी ही। हाँ। कवना बिरिछिया ये चिरई खोतवा लगवलू। कवना बिरिछिया ये चिरई खोतवा लगवलू, जाके बसेलू कवना देश में। कवना बिरिछिया ये चिरई खोतवा लगवलू, जाके बसेलू कवना देश में। हाँ। जाइए बड़की जीजी, तोहरे कारण, तोहरे कारण नहीं बूढ़ा तोहार दुनिया छोड़ दिहिन, खाली तोहरे कारण। हाँ, ऐसन ईजा ना किहे होतिउ, त बूढ़ा दुनिया नाही छोड़तिन, लेकिन उनका जहाँ पाई हुएँ मारिउ, हुएँ बेइज्जत किहु, हुएँ बर्दाश्त नाही कर पाइन, त कहिन अब दुनिया में छोड़बवा ठीक है। हम्मे फैलहरा होइगा, हाँ, हम्मे फैलहरा होइगा, कम से कम हमरे जीव के पिंड रोग त खतम भवा, पिंड रोग त खतम भवा दादा। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियाओ, हिंगन के करतूती। हाँ, कि तो कहत रही हमार बूढ़ा हुए, हमार चांद के परी हुए, हमार सुख दुख में खड़ा होती हैं। आ कि तो ऐसन मुंगरी के मार मारिन, ऐसन मुंगरी के मार मारिन कि वह हाना न बस ही कुआं में कूद परिन, खाली बड़की जीजी के कारण। हाँ।